भैया, बहिनी, बाबू, नमस्कार, प्रणाम। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और दिव्या दीप सोनी कार्टून चैनल का आप सबका इतना प्यार, दुलार, आशीर्वाद देख ले, आप सबका और ढेर सारी शुभकामनाएं। अब जान लिया जाए कि बहुत बहुत, अब कितना हम आप सबका धन्यवाद दे दी, कोनो हिसाब नहीं, मतलब धन्यवाद दे लायक हम हइये नहीं, जितना आप सब सपोर्ट करा गए हमरे चैनल के यहाँ। तो सोचन ब्लॉगो बनाई, काहे से कार्टून वार्टून में उतना मन वन लागत नहीं, बहुत से लोग बनाऊ लागे हैं, आपू चापू तो नीक नहीं लागत है। तो हम सोचन कि लाओ हम मतलब ब्लॉग चैनल बनाई और आप सबसे मुलाकात करी, बात करी, बहुत अच्छा लागत है। ठीक है, आप सबका इतना सहयोग, इतना प्यार दिए कहिया। तो हमार ब्लॉग चैनल, हमार वीडियो कैसन है, आप सब कमेंट करके जरूर बतावा जाई, आपन आपन सलाह दिया जाई, आपन राय दिया जाई। हमें अच्छा लागी तो हम सबमिट करबे, और ना अच्छा लागी तो कोनो बात नहीं। ठीक है, तो देख लो हम अपने गांव में ही, और ये गाड़ी हुआ आप सबके दियन हुए। ठीक है, देखो ये हमार गांव से निकल ही आए हैं। गांव से जब आवत रहेन तो वीडियो नाई बनाए ना, शूट नाई कर पाए ना, तो यही लिए रास्ता में जब आए तो वीडियो हम कहीं शूट कर ली। और यह देखो, ये हमारे सर जी हैं, गुरु जी हैं, ठीक है। गुरु गुरु रह गए, चेला शक्कर हो गए। हमारे अभी 2 लाख नाई सब्सक्राइबर पूरी आए, उनके तीन पूरी आई गए। हाँ, तो ये सही बात है कि गुरु जी का भी सपोर्ट करा जाए आप सब, ठीक है, जैसे हमें करा गया है। और चली था आज देखो, हम जहाँ जहाँ जाई थे तहाँ तहाँ आप सबका लेके चली था। आप सब देखो हम कहाँ कहाँ आज जाई थे। और भाई पहली पहली बार हम ब्लॉग बनाई थे, हम बहुत संकोची बाटी, ब्लॉग व्लॉग नहीं बनाए पाई थे, लेकिन जौन बनाई थे तौन बतावा जाई जरूर। देखा था भैया, ये हमार चौराहा, चौराहा से निकल आए। चौराहा पर हमरे बहुत भीड़ रहा, लेकिन एक जने के फोन आई गया ना, तब फिर हमें चौराहा पूरा नहीं दिखाए पाए, लेकिन बहुत अतिक्रमण रहा था हमरे चौराहा पर, कसम से बताई थे। और ये देखो, चाय वाय पिए के कुछ? तोहार मर्जी, पिए को तो बोलो। नाही रहे, तुम नहीं चाय पीबे। तो आपो बनाओ ना, इन्हों के वीडियो बनाओ, बड़ा मन करत है कि वीडियो बनाई, बनावे जात है वीडियो। अरे कितना सुंदर सुंदर फूल है रे, बाप रे दादा। देखो समनवा, अच्छा 1 मिनट रुको, हम आप सबका दिखाई थे। कहते भैया गुलमोहर ये समय फुलान है ना, इतना मस्त लागत है कि हम का बताई, कितना सुंदर सुंदर है। अच्छा वाकई में मतलब बहुत नीक लागत है। चौकी की ओर। और विधायक जी का भैया बहुत बहुत धन्यवाद। ये सड़क इतना गड़हा रहा, इतना खराब रहा कि लोग उम्मीदें नहीं करते थे बनी, लेकिन बन गया है, बढ़िया सड़क बन गई है, तो मजा आवत है चले में। बाकी सब गेट वेट भी लग गए हैं। और खास बात ये, कहूँ कहूँ फूल ऐसा लगा है गुलमोहर वाले कि देखो तो मजा आवे। गुलमोहर के कहूँ कहूँ फूल लाग है, देखो तो मजा आई जात है। अब दिखाई थे और आगे चल के। या बैठी हैं भाई। हाँ भैया, बाय। और बताओ, आप सब कैसे हो? उम्मीद करी था आप सब बहुत बढ़िया होबो, बहुत अच्छा होबो, और हमहू बहुत अच्छी बाटी, लेकिन हमरो हाल चाल पूछ लिया करो ना। देखो, हम वीडियो बनाइत बाटे, यहाँ देखो। ये वीडियो बना हाँ, अबे कॉपीराइट ना दियो। ये देखो फिर गुलमोहर का पेड़। अगर आई तो कॉपीराइट ना दियो। ए, सब सिवान खाली होई के देखत हो, सब आपन आपन गेहूं वहूं काट वाट लीस भैया, अपने अपने घर में धइ लीस। बस अब बरसात के इंतजार है कि खूब तेज पानी बरसे और पूरा मतलब मौसम आनंद हो जाए। गर्मी बहुत लागत बहिरे। देखा तो गुलमोहर का जहाँ जहाँ हम तो गए थे, पूरे रोड पर गुलमोहर लगवाए दिए। हाँ। तो मजा आ लगा है, समझ लियो। अच्छा, हम आपका सेकंड कैमरा से दिखाई थे। देखा तो भैया कितना नीक लागत बाटे, ये खींचत है, हम खींचत है ना। तो भैया फिलहाल निकल लिया ना कार से, कार दिव्य जी का है, चलाई थे भैया, ड्राइवरी करी थे। ऐसा ना है भैया, जे यह कार है बैठ लिए तही कार है, हमार कोनो निस्तुकी कुछ ना है। आप सबके देन हुए, ठीक है, जे जे यह कार है बैठे भाई तही को आपन समझ के सब बैठो, और सबके आपन हक है, ठीक है। हम ही नहीं कहित कि हमार हुए, हमार काहे हुए, सबके हुए। आपका हुए, ठीक है। सही भाई, देन तो आपका सबका है। गलत बात। नहीं तो गेहूं बेच के नहीं खरीद मिला। हाँ, सही बात है। गलत बात, राधे श्याम। तो चलो ठीक है, रखी थे, चूंकि गाड़ी चला रहे हैं तो बात करब ठीक नहीं है। हाँ, नहीं तो पता लगे गाड़ी चलाओ चलाओ तो यही का नहीं कहे के चाही। तो जहाँ पहुँचित बाटे, अब हम पहुँचे वाली है अपने मेन बाजार गौरा चौकी। कौनो सर सामान अगर लावा होत तो हमरे सब अधिकतर यहीं से लेके जाइत है और हमरे सबके नजदीकी मार्केट होई। तो ये आएगा गिन्नी नगर। हाँ, ये ना बताओ। हमरे सबके नजदीकी मार्केट है। अरे अगवा देखा करो। देखी थी यार। अगवा देखा करो, ठीक है? कैमरा में देखते हैं। अक्सर हमरे सब अपने कार्टून में उल्लेख करित है कि आज गिन्नी नगर के बाजार हुए, तो निरहू पहुंचत है, बनवारी पहुंचत है, कल्लू पहुंचत है। भैया बहुत झगड़ा करत बाटे, वह सब काव कही हम। ठीक है, या कौनो कार्टून बनवे बस झगड़ा कराए दे हैं। ठीक, और कार्टून में जब हमें बोले के परत है ना, हमार मुड़ो उड़ो बहुत पिराए लागत है। पहली बात, दूसरी बात, गटई वटई कुल हमार बैठ जात है। यही से सोचे ना कि अब ऐसन वीडियो बनावा जाए, जेमा खाली मस्ती रहे, घूमब रहे, टहरब रहे, खाब पियब, उठब बैठब, ऐसन सब वीडियो रहे। ठीक है, उ कुल में बहुत मेहनत लागत है बाबू, बहुत कचाई जाइत है, बहुत परेशान हो जाइत है। और बनावे उनावे के हमार मनो नाई कहत है। सब देखित बाटे वीडियो में बनावत बाटे ही ट्विन क्राफ्ट से ऐसा ऐसा वीडियो बनाई देते कि अब का कही हमें, अब कैरेक्टर सब उहे हुए, नाम सब उहे हुए, ऐसन ऐसन वीडियो बनाई देते गलत सलत कि अब का बताई, कुछ कहे के मन नाई करत बा रे मैया। कैरेक्टर के नाम सारा जो हाँ, इतना मार दे, मतलब धज्जिया उड़ाए दीन। ओकर ऐसा ऐसा स्टोरी रही, ऐसा इतना मतलब गलत स्टोरी रही, इतना खराब स्टोरी रही कि अब हम आपसे का बताई। एक नाते अब हमरे सब ट्विन क्राफ्ट छोड़ा जात है, धीरे धीरे छोड़ दिया जाई। अगर ब्लॉग व्लॉग बढ़िया चले लाग, आप सबके सपोर्ट सहयोग ऐसे रहा ही, ब्लॉग चले लाग बढ़िया, तो ट्विन क्राफ्ट हम छोड़ देब, फिर कार्टून एनिमेशन नाई करबे। और या तो फिर करब तो 3D में करब। बहुत जने हमार कार्टून वार्टून चोराई लिए थे, हम काव कही बहुत कचाई गए हैं। इतना गुस्सा हमरे लागत है ना कि हम का बताई। और जेका हम देखी थे ना, तेका स्ट्राइक स्ट्राइक दे दी थे गुस्सा के मारा। लेकिन अब देखबे नाई करी थे, जाओ भाड़ में जाओ, जेकर मन कहे ते चोराई के डालो, यूट्यूब इतना खुदे चोर निकल गए हैं। हाँ। जने खत नहीं। सही, जेकरे नियत धर्म नाई रही ते चोरइबे करी। और ओकरे बाद में ही आई, अब यूट्यूब देखा है, अपन यूट्यूब भाई चेक वेक करा, स्ट्राइक स्ट्राइक दिए। और जे मेर गलत करत हुए, दूसरे के वीडियो वीडियो डालत हुए, तेका रीयूज कंटेंट दे दिए। ठीक है, बस तेकरे समझ में आ जाए। और हम पहुँच गए ना अब निपनिया। यहाँ सब खाए आराम से थी। की चले जात बा। थोड़ा बिल्कुल डेवलप चल रहा। हाँ, बड़ा जोरों से। बन गई, बन रही है। हाँ। लेकिन चौराहा तो वैसे रही 11 सब। हाँ। भैया, अब वहाँ से आइ गए, अब हमरे सब चलित बाटे चश्मा खरीदे। हमरे चश्मा लागे लाग बोलावत है। पता नहीं कहाँ। हाँ, का भाई? तब का करी? हाँ, तब दे दो। तो वो तो कहीं की गाड़ी नहीं है। भैया। हम तो कहीं जाने तैयार है ना, तो चल दिए हम। घड़िया हो गए। और का? खाली घड़ी रहा। और तोरे चलो, का मजा का रहा? चलो, हमरे जौन कह रहा, का घड़ी खरीद लायो। तो घड़ी खरीद लो, 20-25 रुपया वाली सब क्या है? नहीं, 250 का। काहे? 20-25 रुपया कौन घड़ी है? आवत ही। तो खरीद लिया जा। चल, चला। ठीक बा, ठीक बा। ओ, बात तो तू करबे नहीं करो। भैया, अब जाई तो चश्मा खरीदे, काहे से हमरे चश्मा लागे लाग बाटे। नहीं, चश्मा हमरे नहीं लागे, हम झूठे कही तो सर जी के चश्मा आने जाते हैं, इनके चश्मा लागे लागे। अब बजरिया में ऐसे सब लोग देखत है ना, और हमें खासकर ब्लॉग व्लॉग शूट करत देखत है, और मतलब गिम्बल उम्बल लिए देखत है, तो ऐसा फील होता है कि जैसे लागत हम कितना बड़ा गलत काम करी थे। ठीक है, मतलब अपने आप को बड़ा ऐसा अजीब तरीके से फील लागत है। हम बहुत संकोची, हमरे बहुत शर्म लागत रहा, हम कबो मोबाइल वोबाइल लेके नहीं चलत रहे। ठीक है, मोबाइल रात पका के चली, कबो हम नहीं चलन कि हाथ में लेके चली। और दूसरी बात ये हो रहा है कि हाथ में नहीं लेके चलत, हम कुछ और नहीं पावत रहा। हाँ, बारिश होइ गई तो फिर ठंडा होइ जाई मौसम। इतनी कंजूस है ये। कंजू का करी बाबू, पंखा ना खरीद के बारिश के मौसम में बोला। का करे, कुछ आई बरसात आई तो बेकार हो जाई, पंखा कौने काम करे जाई। तो एक नाते से 2-3 महीना अपन काट लियो कौनो बीच से, ओकरे बाद तो ठंडी आई जाई, का करे के है। तो भैया सर जी चश्मा उश्मा अपन ले आए, चश्मा आने गए रहो, कवर आने गए रहो? कवर आने गए रहे। चश्मा के कवर लावे गए रहे तो कवर ले आए हैं। अब चलित बाटे कुछ खाए पिए। बड़ी गड़ी उड़ी आवत ही नगवा से तो बहुत डर लागत, पता नहीं कहाँ का है हमरे। ठीक है, तो ले आए हैं। अब चलित बाटे कुछ खाए पिए। केकरे हियाँ ले चलबो कुछ खवावे? शंभू यहाँ खाबो और कहाँ खाबो? वैसे जब बहिरे निकली थे, आप सभी ना सोचा जाए कि हम हरदम कुछ खाते पीते रही थे। जब बहिरे निकली थे तब्बे कुछ खाई तो आई थे। और हमेशा जान लिया जाए, गर्मी में तो हमेशा बहिरे निकलबे नहीं करी थे। ठंडी में हो सकत है तिसरिया दुसरिया निकल आई, घूमे टहरे, वो बहुत कचाई गए तो। देखत हो भैया। नहीं यार, ब्लॉग बनावे निकला जी। हाँ, अब यहाँ ही जब से ब्लॉगिंग करे लागेन है, फैजाबाद जाके गाड़ी सर्विसिंग करावे तो अयोध्या का ब्लॉग व्लॉग बन दिखावा जी। हाँ, अगर हम कल फैजाबाद निकले नहीं गाड़ी सर्विसिंग करावे के लिए, तो आप सबका अयोध्या दिखाइब, अयोध्या में घूमब, सब वीडियो बनाइब। केकर फोन? दूसर के नंबर हुए। कंपनी को तो काट दियो, नहीं तो घंटी उंटी ओकर बाजा करी हरदम। कंपनी एक रहा लेकिन। ठीक है, तो चली थे कुछ काव खोइबो आज? काव खाए के बताओ। मैं खाए में हियाँ तो खवाई दियो। का? चाट खाओ, चाट ना खवाओ। अरे, देखो, देखो, देखो इन्हें, देखो, इनके जैसे लागत है। अब वो का मोटरसाइकिलिया। पीछे कोई लड़े है? हाँ, पीछा में एक जने रहे शायद। मोटरसाइकिलिया ना ताके यार वार चक्कर मकर ताक लियो। हाँ, नहीं के गुस्सा लागत है। पीछा में जानो नहीं, वही लड़े है जो पीछा में चलावत है। कान के जो टोपी पे लगाए चलावत है। क्यों चलावत है? बाकी पीछे लड़त है ससुर। हो रहे ना हमारे सबका। हाँ। का बताई, पूरा ओकर बम्फर तूड़ा रहे, लड़ाई लड़ाई ले ली, कुछ ले ली का? चक्कू का करबू? चक्कू रखे तो ही। सब्जी जी काटे घरा नहीं है, लकड़ी एक बेटा वाला। तोरे घरा नहीं है चक्कू? है, हमरे मन के नहीं है, काटे कम ही रहा था अक्सर। सब्जी? नहीं, सलाद। सलाद। सलाद तो हम मम्मी काटी थे ना। लेकिन वही प्लास्टिक वाले ही वही। अब ये चावल लावे तो। ना ली? हाँ। तो ना ली। अच्छा, दुबराए वाले एकदम दुबराते चला जाते, मोटाए वाले एकदम मोटाते चला जाते, पता नहीं का। ना ली। अब ले लियो, सलाद उलाद काटे के रहत ना, काट मिलत हो से कुल से तो। अब ये जाते बाबू चक्कू लिए। एक चक्कू हम रखे ही, ले लियो ना। धरे रहो। अरे धरे रहो तो फिर लेके डाल दिया जी, का जा बोलिए। लकड़ी एक बेटा वाला चक्कू धरे आओ। भैया चक्कू इनके नाए है, ठीक है। अब वो का ऊपर कहियो, अब चला जात हमरे सब। वीडियो रिकॉर्ड तो हुआ था, कम से कम 15 मिनट के वीडियो रहा है। अब चला जात है, अब रहाई दो ना, लियो, यही में एक चक्कू रखे ही, ले लियो ना, काहे परेशान है? यही में एक चक्कू रखे। अरे प्लास्टिक के हुआ, ओकर धारी वाला हुआ। लकड़ी के। थोड़े केसिया कम कर दे, बहुत ठंडी लागत है। कम का एकदम कम चलता है हमेशा। एक से आधा कर दो। हाँ? अब यह कहाँ रोक देबो, जैसे रोकबो तैसे भीड़ लाग जी। कहीं तो ये चक्कू या ले लो जो रखा है। अरे इतना जरूरी नहीं है। हाँ, तब का? घर चक्कू ये नहीं है। नहीं तो जैसे अपना रखे हो, अपने हिसाबे आप रखे रहो। खावा है? चलो कुछ खवाई दियो। बोलो, बोलो जल्दी। शंभू यहाँ कुछ खवाई दियो। भैया एक ठो दुकान बाटे, हमार फेवरेट दुकान हुए, ठीक है। अगर जब यहाँ आइत है तो उनके यहाँ कुछ खाए पी लीत है, जैसे मंचूरियन होइ गए और राइस फ्राइड होइ गया और मोमोज होइ गए, तला भुना वाला। जैसे कि हमें डॉक्टर मना किए है कि बहरे कोनो सामान ना खाओ, यही से अभी यही मंगा के खाई थे हम। ठीक है, बहुत मोटाई उटाई गए हैं तो डॉक्टर कहा थे बहरे कोनो सामान ना खाओ। अब घरे रहा थे तो घरे ही बुलाए के खाई ली थे, और यह बाटे तो गड़िया में मंगा के खाई ली थे, तो ई नाई होत कि बहरे कोनो चीज खाई थे, जौन खाई थे तौन गाड़ी के अंदर खाई थे। कुछ राय लिए क्या? अबे आई था, लौटी पूछे थे कुछ लिए क्या? लौटी था। भैया, ये बाजार हुए, आप सब देख लियो, हम अपन बाजार, अब उधर से लौटे लागब तब दिखाई। कहाँ खड़ा करबो मोटरसाइकिल? खड़ा खड़ा करे के जगह ही नहीं है, लेकिन चलो कुछ कीन जाई। मैं ऐसे बगलिया खड़ियाई दो आपके। सुनो, ट्रक व्रक जब आवत है ना, फिर दिक्कत हो। ट्रक ट्रक आई तो थोड़े आगे कह लियो, उनसे कह दो जल्दी से दे दी, हमरे सब जाई खाए पी के। शंभू, जल्दी कर भैया, भीड़ है। का है, इतना भीड़ रहत है। और अक्सर निकल जाबो। जल्दी जो भीड़ भाड़ रहत है। मंचूरियन दे दियो और राइस फ्राइड दे दियो और मोमोज दे दियो तला। एक आध ठो कुछ हमको दे दो, जौन तोहार मन कही। वही में से खाए लियो ना, का करबो लेके अलग से दी। तो हमार ऑर्डर होइ गया है और अब आवत है, आप सब आओ जो खाई लिया जाए। हम तो खाबे करीत है, का करी, जियरा नाहीं मानत है। कितना मोटाई जाब लेकिन जियरा नाहीं मानी, रोज नाहीं खाई थे ना। आपो दुइ चार शब्द बोल दियो। आपो दुइ चार शब्द बोल दियो। भैया अपना खातिर मंगाई है, अब इन्हीं में से हूँ खाई लेबे और का होई। यह देखो दुइ ठो लेके आई, इतना कुल खाओ। आप दुइ प्लेट आएगा तो खा लो, तुम्हारी फेवरेट दुकान है। ठीक है, ठीक है भैया, तो खाई ली, ओकरे बाद फिर हम आपसे मिली थे, बात करी थे। भैया कुल खाए भएन, अब खाए के वहाँ से हम वापस होके आए थे, चली थे अपने घरे। तो हमारे मेन मार्केट ये हुआ, देख लो कितना भीड़ है, इतना भीड़ है कि हम का बताइए आपसे। चारों लोग बजरिए बाजार है, दुकाने दुकान है। या इनके यहाँ से फल लिए का। ये आज ये नहीं कह बनावत रहे ना। वाह, उन्हीं के दे ही पैसा उन्हीं से लियो। वाह, देखो सर जी वो वीडियो बनावत है। उनके यहाँ ताजा ताजा बढ़िया बढ़िया फल मिलत है, जेका खरीदे को ते आए खरीद लेनो यहाँ। पूरा बजरिए फल के है वो। उन्हीं के पैसवा दे दिन, जाके ले लियो। पैसवा देहन है उन्हीं के, दे देहन है। पैसवा उन्हीं के दे देहन भाई, जा तो नहीं। कल ही हम वीडियो बना रहे हैं, आज ये लड़के का बनाया हो? बताओ, बताइए, बता, दिए पैसा। बताओ, का चाही? पैसा। कल हम ये वीडियो बनाए रहन, कै रुपया चाही? 5 5। 5 5। भाई। 2 2 रुपया दे दे। हेलो, हेलो। भैया, शाम का समय हो गया है और इतना भीड़ हो गया है, इतना भीड़ हो गया है चौराहे की, का बताई। अब हम सामान वामान खरीद चुके हैं, तो अब निकली था अपने घर के लिए। हेलो डॉक्टर साहब, प्रणाम। डॉक्टर साहब, ई बताओ, जब 5 दिन के दवा मम्मी के दिया गया रहा, तो 5 दिन हो ही गया बा, तो उहे दवाइया चली कि फिर देखावे पड़ी? हाँ, अभी तो ठीक ठाक है, एकदम फिट है। ठीक, ठीक, ठीक। ऐसे गौरव चौक के आई थी, तुमने कहा पूछ लें, अगर वही चलना हो तो दवा ले लें। ठीक है, ठीक है। अच्छा, प्रणाम डॉक्टर साहब। तो भैया, सर जी गए हैं दवाई लावे और हम गाड़ी में बैठी बाटी, एकदम अन्हियार हो चुका है। बहुत ज्यादा अन्हियार नहीं हो चुका, लेकिन अंधेरा। देखा जाए, हमरे यहाँ का बभनजोत ब्लॉक हुए, ठीक है, जौन की गौरा चौकी में बाटे। और फेस तो हमार साफ नाहीं दिखत है, लेकिन देखो, मतलब, दृश्य कितना बढ़िया दिखत है। अब अंधेरा हो चुका है, लेकिन एकदम उजाला उजाला दिखत है, बहुत अच्छा लगत है। वाह, देखो, सर जी गए हमरी मम्मी के दवा लिए, ठीक है, जौन की पर्ची मंगवाए ना घर से, तो दवा लावे गए हैं। अरे बाप रे, थोड़ी कम स्लो चलाओ। देखो भैया, अब हम अपने घरे जाई था, ई रोड हमारे घरे जात है, इतना तेज चलावत है गाड़ी कि हमें डर लागत है, पूरा अंधेरा अंधेरा। आ देखो भैया, हमारे घर के नीला नीला बैगनी बैगनी लाइट जलत है, थुआ रे का। और बाकी इधर भैया। इनके घर के मोड़ ऐसा है। ये देखा था, इतना खराब मोड़ है कि का करी, गाड़ी बेचारी हमारी जा नहीं पाती आराम से, आराम से। लेकिन बाज लाग नहीं जाए, लाग जाई। आराम से, आराम से बाबू, इतना सब अतिक्रमण किए हैं कि का कही। अब इतना पातर खड़ंजा हमारे घरे जात है बाबू। देखा था जब कि ये कहूँ रोडवे ना एकदम खाल भले खा ये चलावत है, हम तो चला ही ना पाई। या देखो, ये सामने हमारा घर हुआ, ये हमारे पड़ोसी घर हुआ। रुक, रुक, रुक। ठीक है भैया, अब हम घरे पहुँच गए। तो भैया देखो, हम अपने घरे आए गए हैं। ठीक है, आवे में बहुत रात हुई है, अब अपने घरे पहुँच गए बाटे। तो ई ब्लॉग बंद करीत है। धन्यवाद, नमस्कार, प्रणाम, बाय। कल फिर मिलब। धन्यवाद।